निकल जा हमरे घरे से, दोबारा ए डेहरी कदम न रख्या, चोर। वाह मेरे भाई वाह, आज अपने बड़वार भाई के साथे बहुत अच्छा जान ला व्यवहार किहा। ऊपर भगवानो देखत होई ना, कहत होइहैं इन्हन के एक्के कोखी पैदा कीन, लेकिन आज आपस में कट मरत हैं। ठीक है, जात ही हम। 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12। कैसे यार, पैसा गिनत बाटे? बिजली के बिल जमा करे के है। और कितना जमा करे के बा? 10,000 रुपया जमा करे के है और इहमें बे कमौ बा। कितना कम बा? 3400 रुपया। तू इहाँ सोए बैठा बाटे? का हो दुल्हन? तोका कहे दुआर बहारे के ना? अरे दुल्हन, दुआर अबे बहार के तो आए हैं। काव बहार के आए बाटे, कितना पाती गिरा बा हुआँ। अरे पतझर लगा है, पाती न गिरे त का पेड़ गिरेगा? तू ज्यादा हमसे जबान ना लड़ावा करा, ठीक बा? जितना कही उतना काम करा करा, अगर एक घरे में रहे के बा तो। ठीक है। और जाए के सरिया से गोबर काट के ओका फेंका। ठीक है, जाते हैं। ए, हाँ। ई काम तो भाई छोड़ दे तू। काहे का हो? काहे का? हाँ। अरे यार, तोहरी वजह से घरे हम बिगड़ा जाइत है। तू यार हमरी वजह से काहे बिगड़ा जात है? होत भिनसार गोबर काढ़ा यार, दुआर बहारा जौन अटे, भैंस नहवावा, ओकरे बाद कपड़ा पखारा जौन अटे, बिगड़ा न जात तो और का होए? हम आपन घरे के काम करी यार, बहरे के नाही। अरे यार, खुद सोचा, तू घरे के बड़वार भाई है, नौकर की तरह रहत है, एको पैसा की इज्जत है तो है? देखा भाई, एक बात बताई, चाहे माँ इज्जत हो या ना होए, हाँ। समय आए पर सब माँ इज्जत करे लगी, जानता है? और रही बात काम के, हाँ। हम आपन घरे के काम करते, जानता है कि नाहीं? अरे यार, हे भैया, जौन मन कहा तौन करा, हम तोका समझा न पाउब। हाँ, और घरे के काम करे में कोनो शर्म ना, ना कोनो चोरी छिनारा ना करते ही, ठीक है? हम यार भैया तोका नीके खातिर समझावत ही यार। ठीक है। ए श्रीमती, हियाँ आवा। का भा? एक ही बात कहवइया रहे है। कहा? कहत ही भाई करा से इतना काम ना करवावा करा। ऊ काहे का? ऊ असल में गाँव वाले कहत रहेन ना। गाँव वाले का कहत रहेन? अरे बतिया तो सुनबू पूरा। हाँ बतावा, सुनत ही। कहत रहेन बड़ा भाई के जौन आटे नौकर बनाए के न रखे हैं। तो गाँव वाले अइहैं हमरे घरे कमो कइ देइहैं कि तू कइ देबे, हैं? अरे इतना जौन चपड़ चपड़ बोलत यह ना, इस तरह बाती ना करे के चाही, तोहार बड़कऊ अहन। तू ज्यादा दिमाग आपन ना लड़ावा करा, ठीक बा? जितना कही उतना करा करा। लिए चल हमका शॉपिंग करावे। ओका जब देखा तब शॉपिंग करे के रहत है। कब कराए बाटे, हैं? कब कराए बाटे? 4 साल होइ गए कपड़ा खरीदे। अरे, त इहे बतिया तनी धीरे बोल सकत हू। धीरे बोले तो समझ में आवत है कुछ? ना, हम पागल ही ना। उ तो हइये बाटे, अगर पागल ना होते ना तो। वाह, तोरे भाई करो आई गेन। आई गे सार। का कहे? अरे, उ कुछ ना कहत ही, आई गे हमार सार। नमस्ते जीजा। खुश रहा साले। नमस्ते दीदी। का कहे? अरे, खुश रहा साले साहब। आ बैठा भैया। और सब बढ़िया बा? हाँ, हाँ दीदी, सब बढ़िया है। अम्मी भले बाटेन? हाँ, हाँ, अम्मा भले हैं। बाबू? बाबूओ भले हैं। अरे, पानी पिए के लेबो कि हाल चाल पूछबू? और जीजा भले भले है? हाँ, कुछ कुछ भले यही। और का चलता है? फरवरी चलती है। अरे यार, फरवरी ना, हमारा कहे के मतलब है, काम धंधा कैसे चलता है? काम धंधा कौन करे नहीं, तोहरे दीदी के नहीं कपड़ा लत्ता पछारी थे और का करी थे। चला, अच्छी बात यह है। अच्छी बात यह है। और का? कसो, कैसे एक बैग फाट पड़ा? अरे यार जीजा, बाबूगंज आए रहे हैं। बाबूगंज आए रहे, खड़ंजा क बगल? अरे यार जीजा, मजाक न करा, बाबूगंज आए रहे काम से, तो एक काम इहूँ रहन है। कौन काम हियाँ है? अरे परसों दीदी 2000 रुपये दे रही, खतम होइ गए रहन, उहे हम कहे जाई लेत आई और पैसा। का सो, जब देखा तब तोहका 2000 रुपये देत रहत ही। हाँ जीजा। भाई कराई गेन। भैया, ई का करत बाटा तू? अरे दीदी, जीजा हन, गोड़ छुअत ही। अरे भैया, वो साफ सफाई से रहतन ना, उनका गोड़ का छुए लाग्या? हाँ, तू दूध के धुली है ना? का कहे तू? कुछ ना, का हम कहे? हाँ, हमरे सामने आवाज निकालबो ना करा करा आपन। अरे, 5 साल होइ गए बियाह भए, आज तक निकलबे ना भए, तो आज का निकल जे? हने ले भैया, हाथ धोवा आपन। अरे दुल्हन, हाथ जिन धोवावा, जौन पैरो छुए हैं, ले ले, फिर छुई के वापस ले लेना, हम कहते हैं। ज्यादा टिपिर टिपिर तू बोला ना करा, ठीक बा? जाके पोछा लगावा। रहे दा, हम लगा लेते यार भैकरा। ज्यादा ना हुआ चापलूसी ना करा करा, ठीक बा? आ भैया, बैठा, पानी पिया। दुल्हन। का भा? अरे कुछ खाए को दे दे, भूख लगा बहुत। हरदम खाए खाए ना करा करा, ठीक बा? ये पोछा लगा लो, जा हमरे कमरा में लगावा। कितना कबाड़ एक कमरा में रहत है। कहाँ गया? का हो दुल्हन? हना लिया खनवा, खाना खाना रटे रहत है हमेशा। दुल्हन। अब का भा? अरे धनिया मरचा पीसे का, दू ठो टमाटर पीस दे हमें। टमाटर 30 रुपया किलो बा, ठीक बा? ओकर चटनी तोका हम ना दे पाउब। चावल है? नाही, उहो खतम होइ गए बा। ठीक है। हाय, पैसवा तो हिम धरे रहे होए, का गवा? कहाँ गऊ? सुनाता है? कावा चिल्लात बाट्या? चिल्लात ना यही, यही पैंटवा मा पैसवा रखे रहे, का होई गवा? अब हमका का पता का होई गे पैसा तहार? अरे तो का देवलिया चबाए लिहिस कि पैंटवा चबाए लिहिस? साफ सफाई नहीं तोरे भैकरा करे नहीं घरे में, जा पूछते ना उन्हीं से। कहाँ बाटेन? छते भुइये हुई। कसो है भैकरा? का बा? ई बतावा, पैंट में पैसा रखे रहे, निकाला का? नाही यार भैया, हम ना निकाले। अरे तब के निकालिस यार, बताओ ता। यार भैया, हमका ना पता है पैसा के निकालिस यार। अरे तो यार, कमरवा में सफाई करे तुहिन गए रहा। भैया, हम सफाई करे गए यार, पैसा निकाला थोड़ी करे यार। एस ना बताई, हम तोका सबूत देत ही। कौन सबूत है? देखावत ही। हना ले, देख ले। का हो, का भाई? अरे यार भैया, यार, पोछा लगा के पैंट नीचे गिरा, वो टांगे ऊपरी। हाँ, तो अपने आप निचवा गिर गवा है। अरे यार, कैसे गिरा, हमका ना पता यार, सही भैया यार, कसम खा के यार, नीचे गिरा रहा यार। एक बात सुन ले भैकरा, हमारे हाथ उठावे मजबूर ना करा, सच सच बताए दे बस। यार भैया, हम का बताई यार, हम चोरी आज तक कबो ना की, कैसे ना चोरी कर लेबे यार हम। पैसा से ना अच्छे अच्छे के दिमाग बहक जात। यार सही में यार, अब का बताई यार, तोका यार, अब कैसन वीडियो आए का हम कुछ पता जानित ना यार, ये सब। हम कहत ही हम छोट ही, अबे तोहार इज्जत करत ही, बस इतना ही यहाँ बता देते ही भैकरा। हमका बिजली के बिल जमा करे के हन पैसा यार। यार भैया, हम के के कसम खाई यार, हम ना लीन पैसा, कहाँ बताई यार। तू ये अस ना मनबे, चल। निकल जा हमरे घरे से, दोबारा ये डेहरी पे कदम न रख्या, चोर। वाह मेरे भाई वाह, आज अपने बड़वार भाई के साथे बहुत अच्छा जान ला व्यवहार किहा। ऊपर से भगवानो देखत होई ना, कहत होइहैं इन्हन के एक्के कोखी पैदा कीन, लेकिन आज अपने कट मरता। हाँ, ठीक है, आज जात ही हम। अरे हाँ, हाँ, चला जा, हमका नहीं जरूरत है तोहरे जैसा भाई के। जा, छुट्टी मिलिस। फोन करे आधा घंटा होइ गया, कौनो आए नहीं हमका लियाए जाए। अब पैसा लेके रहे, फोन कइके, "भैया तनी 10,000 भेज द्या, हियाँ देइ के है, हुआँ देइ के है।" आधी रस्ता चलाए के उन्हें देखाई न पड़ेन। से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। मोबाइले स्विच ऑफ कइ लीन है। ए भैया बगाल। ए भाई, तनी रुका। का भा? हमहूँ के लियाए चलते यार। भैया, हम तोहका बैठा के न चलाए पाउब यार। यार, हम का, हम चलाए देब ना। रिम टेढ़ होइ जे। यार, ये झरी है तो रिम। और का? यह निकल ले, मूड़ो जिन खराब करे। और भौजी भले है? हाँ भैया, हम तो भले ही। भौजी। का भा? जब तोहार शादी भरा दुई सूत के सरिये रहू भाई, तो चार सूत के सरिये होइए है। तोहार मजाक करे वाली आदत जाए ना। हमका लागत भाई ये खूब टिकिया चाउमीन बर्गर खियावत है। टिकिया चाउमीन बर्गर ना यार। हाँ। असल में जानता है, यहाँ चार टाइम मतलब अपना ठूंसत ही, एक टाइम हम पाइत खाई के। अच्छा, तबे भगता है शरीर ये। ज्यादा टिपिर टिपिर तो बोला ना। कहो भाई करा। हाँ। तोरे लगे यार फोन करत रहे, फोने बंद कर ली ना तू, हैं? ऊ यार, असल में भाई करा ना, मोबाइल ये पानी में गिर गई रही। मतलब आजे हम आवत है, ता फोन पानी में गिर गया है। अब की हम नया फोन लाए ना, ना तू ले लेबे। यार भाई करा, ऊ बात ना, ना, शायद हम बहुत जान ला डिस्टर्ब ही। का भा? अब बताओ, बिजली के बिल जमा करे बिना हाँ। 6600 रुपया रखे रहे जेबी में। तो? चोरी होई गे। अरे यार, घरस के चोरी कइ ले जाए? अब यार का बताई, कहतउ शर्म लागत या अपने भाई करा, नहीं यार चोराए लेहन। भाई करा? हाँ यार। ना है यार, हमका ना विश्वास, भाई करा काहे चोरी करी है? अब यार जानता है, पैसा के आगे हर आदमी के निगाह फेल होइ जात। यार, हम कहते भाई करा मांगे सकत रहन, काम कौनो पड़त उनका तो। हाँ, लेकिन यह चीज ना मांगे ना यार, चुरा लेन तो हमरे यार जान ला खटकती नहीं है। अच्छा, कहाँ बाटे में पूछी हम तो? यार, असल में ना घर छोड़ के यार चला गए नो। घर छोड़ चला गए? हाँ, शर्मिंदगी के मारा। कहाँ, कहाँ, कुछ पता है? ई तो ना पता है हमका। चला घरे फिर देखा। चला।